ये का करत हो? यहाँ आओ। का हुआ, काम नहीं करे दियत हो? तहार तो हमेशा काम ही रहत है। अपने बड़के जीजे के नंबर रखे हो? तोहरहुन तो रहा, का होई गए? मोबाइलिया अपडेट मारे नहीं तो नंबरवा उड़ेगा। तो का करबो नंबरवा उनका? ओहो, तू तो हमेशा गलत ही समझे लागत हो। हाल चाल खरती फोन करब और का करब नंबरवा। अच्छा लियो, लाओ। फोन उन किहा रहे ना आए? नाही, हमसे बात वात नाही भा। अरे भाई, बात नाई भा, हमें थोड़ी बतइबो कि बात नाई भा। लियो। चलो ठीक है, और का? ठीक। करो काम धंधा। नंबर पाए गए ना भाई, फोन लगाए ली, देखी काव कहत है। पकड़ रे, नेटवर्क वही ना है, का लागत है? पकड़ लिए। अरे, मौसिया फोन करे है। हेलो मौसिया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। बप्पा तोहरे कहाँ है? हाँ मौसिया, बप्पा सोत है, जाइत है, जगाइत है। बप्पा, ए बप्पा। का हो? अरे मौसिया फोन करे है कुछ खत्ती, तोसे बतवइहैं। अच्छा, अच्छा। हेलो। हाँ, जय राम भाई, जय राम। का हाल चाल है? हाल चाल सब बढ़िया है साढ़ू भाई। अरे बहुत दिन होइ गए, काहे नहीं घूमे टहरे आवत हो? हैं? मौकवे नाई मिलत है। अरे निकारो कौनो मेर मौका भाई। नाई बाबू, सोचत हमहू रहन, बहुत दिन होइ गए, हाल चाल नाई मिला कुछु। लेकिन का बताई बाबू, बड़ी तंगई है। देखो, भैंस बच्चा दीस रहा, उहू के तबीयत नाई ठीक रहत बाबू, जेबी में कौड़ी नाई कि ओकर दर दवाई कराई दी। और छोटका लड़कवा जौन है बाबू, उहू के तबीयत नाई ठीक रहत, बड़ी परेशानी चलत ही, का बताई बाबू, कुछ कहा नाई जात। अब कवन मुँह लइके आई, जनते हो कुल कहानी। ओहो साढ़ू भाई, काहे झूठे डरान हो? कर्जवा नाय मांगी थे तूसे। अरे वैसे घूम टहर जाओ, गुदरी ऐसा ही बहुत तैयार है। हाँ, लई जाओ भाई, लड़के खइहें दबाई के, हियाँ गाँव के आदमी खात है, का मतलब निकलत है? हाँ, हाँ भाई, देखो हमरो मन करत रहा कि भाई गुदरी मोहके पर जाए, लेकिन अब का बताई बाबू, देखो एक ठोरी गाड़ी है, जेमन तेल डलावे के पैसा नाहीं अटत। हाँ, हाँ बाबू, देखो, तेले पानी तो कोनो मेर व्यवस्था कैली, लेकिन रस्तों में तो कुछ खर्चा बर्चा लागत है। अब केकरे आगे हाथ फैलाई भाई, अपने शौक खातिर यार कर्जा लियत नाई मजा आवत भैया। का कर्जा ले ली? कहेन बाबू, हम कर्जा लेके ना आई पाइब। हाँ, ठीक है भैया, जब होई पैसा तब आइब, नाहीं तो 4-6 महीना हम और ना आइब। हाँ, ठीक है बाबू, परेशान ना हो, जब होई रुपया पैसा तब आइब। ठीक बाबू, जय राम। हैं? फोन है काट दियो। बहुत दिमाग लगावत है यार, लागत है यस ना आई। का बताई यह लड़कन का, सारे एक्को देखातो ना है, अकेले लगाए लगाए बालो। जाते हो, जाते हो। हे सारे, हे, यहाँ, यहाँ। ओहो, इन्हें का घटिगा? का होइगा बप्पा? ये बताओ, रुपया चलती हो, खेत हाथे निकर जाए? कहाँ खेत लिखावे जात हो? अरे यार, बगलिया गउँवा पे बेचत हैं। तो लिखाओ, हम रोके थोड़ी हन। रखे पैसवा लाओ। ओहो, गन्नो पैसा जब तोहरे खतवा में आवत है, तब हम कहाँ लाइक the? एक सोटा मारा लौट जाबो, इलाका भर में बाटे हो, तो गन्नो पैसवा निकारी हो। कहाँ बाटे इलाका भरे में? काहे न बाटे, वावे पुरवा पे दिया उन्हें, छेदिक दिया हो। तब ब्याज ना लिया था, जवन दिया ओके ब्याज पावत हो। अब सड़हो अपने जौन दिया, सो का कहे लेबे रे? अरे, अब नाते बाते के मामला है, तो वहू ब्याज लेबो तू। जवन दिहा, वका तो दिए। लगाए ना फोन सुबेरवे। हाँ। तुमसे ज्यादा चिंता है, हाथे में नहीं आवत है, कुछ कहबे नहीं किस। हाँ, नहीं। बुलाओ का घरे बुलाओ। अब वही नहीं कहा थे, कहा थे कि बहुत दिक्कत में यहाँ चली थे, हमरे गाड़ी में यहाँ तेल भरावे पैसा नहीं है। वो बहुत होशियार है, ठीक है, ऐसे तू का नचाए रही, तोहरे बुलाए उलाए ना आई। अपने मलकिनी से लगाओ फोन। अच्छा। हाँ, मलकिनी से अपने कह दो कि लगाओ, अब देखो सार गन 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 नाचत ही है, हम जानी तो उनका अकिलिया पूरा। ठीक, ठीक बतायो, आज फोन लगवाई थे अब मलकिन से। हाँ, और बुलाई लियो दुआरे, ओकरे बाद उन्हें हम बताई थे। ठीक है, ठीक। बताओ, पूरा गांव के मेहरारू गई, नहाए आई कुंभ, और हमार तो जिंदगी बीती जात है। एक ठो आदमी है, वका नाई देखात है कि हाँ, लइ चली कहूँ घुमाए लाई, टहराए लाई। दिमाग खराब कइके धरे है। का हुए रे, बड़बड़ावा करत ही हमेशा ते? का हुए बड़बड़ावा करत है? मने सब गए कुंभ मेला नहाए, हम्मे लइके गयो? पैसवे ना है तो कहाँ लइके जाई? तोहरे कहियो पैसा नाहीं रहत है, ठीक है? इतने घुमासी हो तो अपने जीजा क कहि ना देती, पैसवा दइ दिए। जीजा के पैसा जाबो? हमरा ये पैसवा कर्जा लिहा है, उहे कहि दियो दइ दे कर्जवा, चली घुमाए लाई। अच्छा, तो हम घूमे खातिर कह सके, तब हम फोन कर दी ना, हमार जीजा दौड़त चला अइहैं। करो। हाँ, रुको। हम तो कहेन तो ना आए, तोहरे कहे से होइ सकत है भाई, चला आवे। तो तोहरे कहे से आइबो ना करिहैं वो। अरे ठीक है भाई, हमरे कहे से ना आवे, तोहरे कहे से आवे भाई, तू ज्यादा सगा लगा है। हेलो। हेलो। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? ठीक है जीजा, चला आओ तो घरा, बहुत दिन होइ गया आयो ना, मोह लाग बा तोहार। ओहो, यह बतिया सवेरे तोहरे आदमी कहत रहे भाई, लेकिन बड़ी परेशानी ही हमरे लगे। हमहू बहुत मोहान हन तोहका कि आए तुहें देख जाई तनी भर, लेकिन काव बताई, पैसा के परेशानी है भाई। बे जीजा, ई कुल हम नाई जाने थे, तू चलाओ, हमरे बहुत मोह लाग बाटे बस। सही? हाँ। तब तोहार बात देखो, जिंदगी में नाई काटेन है, तो चाहे कर्जा लेके आवे पड़े भाई, आई जरूर, संझा भरे में पहुँच जाब। हाँ, जल्दी से आओ। ठीक है, ठीक है, तू कहि दिहू तो भले हम इनकार कइ दी। हाँ, ठीक है जीजा, ठीक है, ठीक, भुलायो ना। का कहिन रे? आवत हैं। आवत है? हाँ। अच्छा, एक बात पूछी, गुस्साओ ना तो कहा पूछी भाई। हाँ, हाँ, पूछो। कौनो चक्कर उक्कर तो नाहीं रहा तोरे जीजा से? मने तोहार दिमाग खराब है का? नाही, तोहरे कहे तुरंते तैयार होइ गयो। सुबेरे फोन लगाए तो पसीजे ना आए। तो ई मने तू गलते सोच लेबो। अरे भाई, हम के होई गलत सोचे वाला? चलो ठीक है, घरे चली थे, आओ काम धंधा कई के। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। आज से एको जन का हम टीम में न रखब अपने। जीता जीता मैच मारी नी, हमें हरवाए दीनी 2 रन से, सोचो हम मैच हार गए। बहुत दिमाग खराब है। तो मौसी हैं। हाँ मौसी, नमस्ते। नमस्ते, कहाँ हयो भैया? यहाँ मैच खेले लौटा रहेन, घर ही जात रहेन। तनी अपने पापा से बात कराओ तो। बस 2 मिनट रुको मौसी, जाई थे बतिया तो कराई थे उनसे। हाँ ठीक है, ठीक। बताओ, गन्ना छोले जाए खातिर देर हुआ था, एक जन का सार कहे कुछ देखाता नहीं, खाली उन्हें मैच, दिन भर मैच खेले और कोनो चीज से मतलब ही नहीं है। ए पप्पा, हेलो मौसी फोन करे ही। तो कहाँ रहे इतना देर तक कहो? हेलो। हेलो। बहुत हरामी लड़का है सारे, कहे थे मोबाइल घरे धइ के जावा कर, और देखो डिस्चार्ज किहा है, बताओ इतना दिन के बाद फोन किही, बात ना हो पाइस, बंद होइ गए। हे चार्जरवा, हियाँ सारे, हियाँ जल्दी आओ, जल्दी आओ। का हुआ है? हरामी साले, तोहर दिमाग खराब रहत है। देखा तो कही थे दिन भर मोबाइल ना चलावा करो, कितना दिन के बाद तोरे मौसी के फोन आवा रहा, बताओ कट गवा। अरे हम चलावन ना रहन मोबाइलिया, देख मैच खेले लगे ना, उन्हीं कुल चलावन रहे होइहैं। हले जाओ, 10 रुपया ले लो जेबी से ना, जल्दी चार्जिंग करा के लेके आओ। जाओ। भाग के जाओ। हाय रे बाप, इतना दिन के बाद बताओ फोन आवा, बात ना होइ पाइस। कहाँ जाई, केकर मोबाइल मांगी यार, समझ में नाहीं आवत है। चौराहे पे जाए के मोबाइल चार्जिंग करावे, लाओ कपड़वा बदल ली, एकदम गंधानो है। कहो हरामी साले, आधा घंटा होइ गवा, अबही तो सजत संवरत हो, बियाह करे जात हो, बियाह। भाग सारे, ऐसे जल्दी कराए लेके आओ। अरे रुक जाओ, कपड़वा तो बदल ली चौराहवा पर। भाग सारे, नाहीं तो हमार हियाँ जीव नाहीं लागत, तू कहा तो कपड़ा बदल ली, भाग सारे, भाग जल्दी जा। हरामी साले, बताओ, आधा घंटा हो जाता है, अबही ये मेकअप करिहैं तब जइहैं हो। लाओ भैंसिन के नादा सानी कई दी। एक तो पता नहीं का भय बप्पा क हमरे, जब से मौसी के फोन आवा है, जैसे उनके करंट लाग है। ये चार्जर। हाँ बप्पा। का करत हो ई कुल? का करी था, भैंसिन का नादा सानी करी था और का। अच्छा बताओ, कुछ पैसा धरे हो? ना, हमरे लगे पैसा कहाँ, हम कहूँ कमाई था। अरे छोड़ो यार, हम व्यवस्था कर लेबै। एक बात बताई? हाँ। हम जाई थे तोरे मौसी खिया, एक रात रहबै। अच्छा तो तू जाओ, कौनो बात ना, हम कई लेबै। हाँ तो देखो, भैंसिन का कौनो नुकसान ना होए, कायदे से देख रेख किहो। तू निधड़क होई का जाओ, भैंसिन का हम खवाई पिया लेबै, खेतियो बारी कई लेबै। हाँ हाँ, जानी थे कितना लायकदार हो। और एक बात और बताई दी थे। हाँ, हाँ। अगर रोकिहैं तो हो सकता है 2 रोज रुक जाई। अच्छा ठीक है, जाओ, हम ना जाब मैच वैच खेले और का। हाँ तो कहूँ जाओ ना, हम जाते गाँव में थोड़ा सा जूता उता देखी, कहूँ व्यवस्था कैली। ठीक है, ठीक। ठीक। देखी बाबू हंटर हैं कि नहीं है। ओहो, लागत है हमार नसीबिये खराब है का? जहाँ जाइत है, जहाँ ताला लाग रहत है। बताओ हाल, कहाँ गए हंटर बाबू? कहाँ जाए सकत हैं? ए, किसान मनई कहाँ जइहैं? खेतवा में तो जइहैं, चली खेते में देखी तो। बताओ बप्पा परेशान किहा है, आय? अबहीं पूरा खेत खाली नाहीं भवा, कहत हैं खेत जोताई देउ, खेत जोताई देउ, कौन मेर जोताई अम्मा? आय? परेशान कइके धई दीन ही। अरे हंटर बाबू। आइ गए सार, कुछ मतलब है होई। हाँ भइया। अरे बाबू, घरा गए रहे तो ताला लाग है। घर में कोई ना है भइया, यही लिए ताला मारे आने, आने खेते। अरे बाबू, कुछ जरूरी काम रहा, तनी खेतवा से बहरे निकरि अउते हो। का बात है, रुको आइत है। का बात है भइया? जय राम बाबू। जय राम। अरे एक ठो काम रहा बाबू, अगर इनकार ना करो तो कहो जबान डाई भइया। बिल्कुल डालो, का बात है? जात रहन बाबू सढ़वाने, सरीवा हमार फोन किहा ही बाबू। अच्छा। तो वैसे नीक नाहीं लागत चप्पल पहिर के जात। नाहीं, बतिया तो सही है, तो तोहरे ना आए है का? अरे बाबू, देखो, एक ठो है तो लड़का पहिरत है, हाँ। और वो फाट है तनी भर, तो नाहीं अच्छा लागत है, तो ना हो तो जुतवा दे देते हो। अच्छा ठीक, कौनो बात नाहीं है, चलो दे दीत है। ठीक। लेकिन एक बात एका सुन लियो कि हमहूँ क जाए का ससुरार, तनी जल्दी चला आयो। अरे बाबू, बस रतिये भर रहा, सुबेरे चाय पी के भागी आई। हाँ, तो वही कहा, चलो ठीक। ठीक है बाबू, दे दे तो। हेलो, हाँ भाई, एक घंटा से वेट करते भी हैं ना आप। अरे अगवा से मुड़ो, एक ठो राइट में रोड कटा है, ठीक है ना, आओ जल्दी, मुर्गी के फार्मवा पे नहीं वही है। ठीक है, आओ। अरे बच्चा, का हाल है? ठीक है काका, अपने सुनाई डारो। बढ़िया है बाबू, ऐसे जात रहन तो हम कहन कि लड़कवा क हाल चाल ले ली तनिक भर। नहीं, नहीं, बढ़िया किहो हाल चाल ले लो। अच्छा, बहुत दिन बाद देखानी वैसे का? हाँ, टाइम नाहीं मिलत रहा, मौका नाहीं मिला। कुल बच्चन का बेच डारे हो? पूरी मुर्गी बेच डारे ना काका, नवा मुर्गी आवत ही नहीं। अरे भाई, तुही तो गाँव में एक लड़का हो बढ़िया होनहार कि जौन तोहरो बप्पा गर्व से कहत हैं भाई कि हमरो लड़का देखो मुर्गी फार्म चलावत है। यही के नाते बहुत मेहनत करित है काका कि दाग ना लागे हमरे बप्पा पे। नाहीं, नाहीं, सही कहो बच्चा, एक ठो काम रहा घुमाए फिराए बतवाए तो हमें आवत नाहीं। बताओ कमवा का? जात रहन सढ़वाने बाबू, तनी 600 रुपया दे देते हो। 600 पैसा काका देखो हमरे लगे ना है, बप्पा पूरा लिहा गए रहे हैं। अरे देख लो, उतना परा रहा था तोहरे दहने बाएं, हम जानित है तू हमसे लुकवावत हो। देखो काका, वो बात ना है, ठीक है ना, वैसी दाना लगा लेन, वैसी मुर्गी लगा लेन, तो पैसा वैसा बप्पा हिसाब उसाब देखत है, अब खर्चा पानी हमें दिए थे तो उतना ना रह पावत है ना। अरे बच्चा देख लो, देखो अब हम बहुत विश्वास से आयन रहा कि तू जबान हमार ना कटबो भाई। ठीक है, रुको, और का। हेलो, 500 ले लो, 600 ना हमसे हो पाए। अरे अच्छा बच्चा, चलो 500 के मदद कर दियो, लेकिन भाई देखो, 2 रोज के पहले ना मांग्यो। ठीक है, देख मना नहीं करा, लेकिन सढ़ुआने जाते तो हम सोचेन लाओ दे दी, ठीक है ना? नहीं, नहीं, ठीक हो बाबू, ठीक हो। चलित है। ठीक है, जाओ, और का, भुलायो ना पैसा, हैं? अरे मने बताओ, हमरे ये वक्त पर तू काम में आयो तो और पैसा भूल जाबे हो कटोरी? नाही तो ना है काका, भुलाए कैसे जाबो तू? दुनिया में या पूरे गांव में कोई कह ना सकत कि हम कोई का 1 रुपया खाए होई। ठीक है, और का, जाओ ना लेट। ए, लेकिन एक बात और है, अपने बप्पा से ना बताओ भाई। ठीक है, जाओ। जाओ सढ़ुआने जाओ, चाहे जहाँ का करे के, पैसवा तो देबे करबो। मार, मार, मार यार, या भागा जाते यार, या मार। मार या भागा जाते एक बंदा यार, या मार फटाक से। मार, मार, जल्दी मार। मार तो लई गयो दोस्त। महीन के। हाँ काका। का खेलत हो? ये फ्री फायर खेलत रहे हैं। आज के लड़के यही में बर्बाद हैं, यही में बर्बाद हैं। घर के कामे काजे से कौनो मतलब नाई है। अरे मजा आवत है खेलत। अरे बंद करो का यार। का बात है? कौनो बात नाई है यार, वैसे जात रहन। हाँ। तो देखें तो पता नहीं का मार मार किहा रहे हो, तो हम कहन लाओ हाल चाल ले ली तनिक भर। तो गेम खेलत रहन, बैठा रहन तो मन कह दी कि लाओ खेल ली थोड़ा। अच्छा, अच्छा, नहीं ठीक कियो भाई। अरे बाप महतारी का खेल हो भाई, चाहे जौन खेलो। हाँ तब। अच्छा एक बात बताओ। हाँ पूछो। नाही तो ना करबो? नाही, नाही तो ना करब। जौन वहाँ गए रहा कुंभ मेलवा। हाँ, हाँ। चश्मावा जौन लाए रहा दोस्त, बड़ा नीक लागत रहा, एक रोज खातिर में मंगनी दे देते हो। अरे काका, वो तो टूट गवा है। बहुत उम्मीद से आयन रहा भाई, लेकिन तू जबान काट दिहो। कौनो बात ना है बाबू, जाइत है। अरे तब ना है तब कहाँ दे दी काका? हाँ, हाँ, ठीक है बाबू। जब से गए, जब से देखाए नाई पड़े, घर में साग सब्जी नाई है। ला फोन कइ दी, बजारे गए हो तो ले आवे। हेलो। हाँ। कहाँ है? हम तो बलरामपुर चला आए हैं। तो मने पनीर वनीर ले आओ, जीजा आवत हैं, ठीक है? ओहो, तहार पनीर देखी कि आपन काम देखी? लइका है तो मने आए नाहीं पइबो का? हमें देर होइ जाई, बप्पा कहिहैं भेज दियो, ले आवे। अच्छा ठीक है, तब बप्पे से कहि दीत है। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक। हे बप्पा। का हुआ? हमरे जीजा आवत हैं तो जाओ बाजारी से सामान ले आओ। कौन सामान? पनीर ले आओ। पनीर और सनीर का नाम ना लियो, ठीक है? कहूँ कुआँ राजा मंतयाज अली ना हुआ। अरे बप्पा, तू हमेशा गुस्साने रहत हो, कहूँ मेहमान रोज आवत हिन? रोज आवत है, कर्जा खाए हैं, देख ना, वही ना लेत हैं, ओकरे बाद में कहते कहूँ रोज आवत। ए भगवान, तोर कर्जा दीहे नाहीं का? अरे कब देहे, 2 साल होन जात लिए। हमरे जीजा के इतना तेज बोले वाला ना करो, ठीक है? और लइके जाओ, आओ। हम ना लाए आए पाइब, ठीक है? जौन होए साग भात बनाए डारो, खाए लेहैं, वह खाए को तो। मने इज्जत चली जाई कि नहीं? के उनके सरऊ बहुत इज्जत, ये हम जानित है, अगर इतना इज्जतदार होते तो पब्लिक पैसा दे दिया होते लड़का को। इतना दिन के बाद आवत हिन बप्पा, तू सोचो कुछ। कुछ ना सोचित है, जाओ जौन होई जौन बनाए लियो, ठीक है? पनीर खवइहैं उन्हें। तो हमेशा गुस्साने रहत है। पनीर खइहैं सरऊ, हुआँ अपने घरे दालो भात ना नसीब होए, हमरे यहाँ पनीर हेरी। ई बुढ़वा और हमार दिमाग खराब करे रहत हो। अपना जिंदगी भर साग भात खाए है तो उहे चाहत है खाए। रुक जाओ, इनके लगे फोन लगा के बताइत है। हेलो। हाँ। कहाँ पहुँचो तू? उतरौला। तो जल्दी से आओ, मटर पनीर लेके आओ। बुढ़ऊ से पूछेन तो कहते कि साग भात बनाए ढारो। ओहो भाई, कमवा हमार होए दियो, बेगर कमवे के चला आई। तू काम हुए या भाड़ में जाए काम, तू कल लइके आओ खा तो लइके आओ खा, और छेना भी लइ लिहो। हम तो कहते राजभोग ले आई। हाँ, लइके आयो। नाहीं, ठीक कही तू। कब तक अइहैं? वो जल्दी पहुँचे वाला है ना, जल्दी से तू घर आइ जाओ बस। अब भड़काओ ना यार, तू बप्पा के गुस्सा हमरे ऊपर दिखाई दे। हाँ, तो हमार दिमाग खराब करे हैं, ठीक है, लइके आओ बस, और हम कुछ नहीं जानी। आइत है। ठीक। सब व्यवस्था होइगा, खाली गाड़ी के व्यवस्था नाहीं भवा। ये चार्जर। हाँ बप्पा। अरे यार, तुहैं ऐसे फुर्सत मिली कबो कि ना मिली हो? अब खाली रहेन तो जा रहेन खेलही, कुल काम वाम कर लिया ना तो। छेदी काका के लगे अपने फोन लगाए दे यार, कुल व्यवस्था होइगा, गाड़ी के व्यवस्था ना हो पावत है। अच्छा ठीक है, लगाइत है। तू कौने जमाने में सुधरबो, हम नहीं जान पाइत है यार। लियो। हेलो, हाँ भैया जयराम। अरे तनी घरा चला होते भैया, गाड़िया लिहा होते, तनी चले के रहा यार सढ़वाने हमरे भाई। हाँ तनी घुमा देतो बाबू, एक रात रुका जाई, सुबह भाग लीन जाई। हाँ हाँ, तनी तैयार हो लिहो भैया ना, और देर ना किहो क्योंकि बहुत देर होत है। हाँ ठीक है, ठीक है, जब तक हम कपड़ा उपड़ा पहन ली। हाँ ठीक भैया, ठीक ठीक। लाओ, जाई। तो मोबाइलिया ना होला, हम ही लिहा जाई। अब हम जा रहे हैं मैच खेले, कुल का बटोरब कौन मेरे फोनवा कई के। अरे जा यार, तू तो और खून पिए हो। चलो भैया, छेदू कहीं नहीं आवे, कहीं है, चली जब तक कपड़ा उपड़ा पहन ली। कहाँ रह गए, बहुत देर किहा देत हैं भाई। चलो भैया, आई गया। अरे भैया, इतना देर से इंतजार करी थे तोहर बैठे बैठे यार, बहुत देर कइ दियो, घुमाई लो, घुमाई लो गड़िया। चलो घुमा ली थे। ये खटिया उटिया तो बहरवा बिछावा है भाई। चलो भाई। हाँ, लेकिन केउ देखात नाहीं हो, कहाँ गए सब? गोहराओ, गोहराओ, देखो कहाँ है। अरे बैठो, अइबे करिहैं, काउ गोहराई हो। अरे बाप रे बाप। छेदी भैया। हाँ। बहुत देर होइगा बैठे हो, कोई निकसा नाहीं लागत है, घर में कोई है नाहीं? नहीं, आओ, तूने गड़िया रोका गया हो, सुनी नहीं है तो। ये आवत। आओ थी। नमस्ते जीजा। खुश रहो, खुश रहो, बैठो, बैठो। बहुत देर से बैठा है, कहाँ रहे हो सब है? घर में रहेन, तब गड़िया क अवजिया सुनेन है, तब आयन है। अच्छा, अच्छा, और हाल चाल बताओ? बढ़िया है, अपन बताओ। अरे हमरो कटत है भाई, कोनो मेर गरीबी में कटत है, लेकिन अब भाई तोहरे सबके तो बात अलग है भाई। इतना दिन से बुलावत बुलावत तब आयो है जीजा अब। का बताई, नाई छुट्टी मिल पावत, लेकिन अब ई कहो कि तोहार बात कब्बो काटे नाई, तो भाई हम इनकार नाई कर पाएन, कौनो मेर व्यवस्था कइके आएन है। अच्छा, और मने सब हाल चाल ठीक है? सब कोई ठीक ठाक है भैया, बस कहे के है कि मोह मोह बहुत लाग रहा कि बहुत दिन होइ गए देखे, ब्याह शादी के देखो 3-4 साल होइ गए, एक्के चक्कर खाली मिलन है। हाँ, हाँ। तो वही खातिर फोनवे करे रहन, मोह लाग रहा बहुत जीजा तोहार। चलो ठीक है भाई, तो कहाँ है अपना? घर में है। घर में है तो शर्मात है, निकसे नाई। इतना जल्दी किन कि हमें कपड़ा पहनना दिन सरियारी। कसम से कहि दे, जब से फोन किहू है ना, बिल्कुल 1 मिनट हमरे चैन नाई परा, हम चावे चावा काटे रहि गए, कुल व्यवस्था कइ के, वो अंत में देखो पहुँचिन गए, तोहार बात कटा नाई। हाँ, तब से हमहू इंतजारे करत हैं जीजा तोहार। अरे काव बताई, इतना याद आवत रहा, इतना याद आवत रहा कि पूछो ना हाल। हाँ। अरे साढ़ू भाई। जय राम भैया। जय राम। लियो, इधर ही बैठो। का हाल चाल? बढ़िया है, बैठो बाबू। और बताओ का? ठीक है, बैठ जा, कोनो दिक्कत ना है, जीजे तो हुए। तो जैसे हम बुलावत रहे तब आप आयो ना रहा। देखो, वैसन है, परेशानी से तो गुजरते रहे बाबू। हाँ। लेकिन अब देखो, छोट सारी रही तो ओकर बात हम नाई काट पाएन भाई, कौनो मेर व्यवस्था कई के चला आए। ओहो भाई, मोहब्बत, मोहब्बत खींच रहे हैं ना? मोहब्बत नाई, मोहब्बत का बात रहा। देखो, जैसे भाई बड़ा छड़ा जीजा होई तो इतना मान सम्मान तो करे ही पड़त है भाई। अच्छा, अच्छा। अरे तो जैसे हम नाते रिश्तेदारी में यहाँ, अब भाई अब वो बुलाए तो ना आई, तब वो यह कही कि भाई देखो, हम जीजा से कहेन नाई आए, हमार बात नाई मानी। अरे तो हमहू तो कुछ लागत रहेन बाबू। बात सही है, लेकिन देखो, एक मर्द का बात मर्द समझ पावत हो, मेहरारून का बात अगर काट दो तो तकलीफ हो जात है भाई। तकलीफ तो होता ही रहा साढ़ू भाई, तोहरे ना आए पा सबसे ज्यादा तकलीफ हम्मे होत रहा। हम जानी से सार तू रुपये खातिर कहत हो। नाई बाबू, ऐसन बात नाई है, घर के थोड़ा परेशानी समझा करो बात। अरे अच्छा, अच्छा, ठीक है। तू चुप रहा तो। चलो जीजा, घर में पानी वानी पियो। अब भाई चलो, तू इतना जिद किहा हो तब। हथवा ना पकड़बो तो ना जइहे जीजा घरा मा। बाबू, साढ़ू भाई मेरे छिनरा तो नाई है? देखो भैया, इमरजेंसी में बुला के लेके हमें आवा है। हाँ, कुछ कह ना सकी था, जाओ घर में देखो। ओहो, बड़ी गड़बड़ होइगा मामला लागत है। अब तोहार काम भैया, हम का बताई। जय राम चाचा। जय राम भैया, जय राम। आए थे भैया। जा, ऐसे किनारे चला जाओ। ठीक। कहाँ रहे बप्पा? खेते के ना, ये कोई कैस गाड़ी खड़ी हो? ओ, साढ़ू आए हैं, जौन तू दिमकिया बतायो रहा। आवा ना? हाँ, हाँ, आइगा। हम कहे ना, हमार दिमाग काम करी, तो पैसा मांगियो ना? वही कहें जैसे आपन दुखा हरन रोवे लाग। वैसे सबसे हमें मतलब ना है, कुल मिला के इन्ने सार का वैसे हम जाए ना दे, बता दी तो कहूँ चला गए ना खदेरू, तो तू काम गरासस काटब। अरे तो काहे चला जाए, ओके तरकीब है ना, गाड़ी घोड़ा लाए हैं, छोरे ली थे। अबही ना, ऐसे तत्काले ना, आराम से पहले खवाओ पियाओ, तब बकरा काटा जात है ससुरो। हाँ, समझ गए, समझ गए, सुबेरे ही सब कांड हुए है ना। अब है कहाँ देखात ना? घर में गा है पानी धानी पिए। तो सारे हरामी नहीं का मेहरारू घर में होते, यहाँ दुआरे बैठा ताकत ही। बस देख का करत हो, देख। सब गोलमाल है। अच्छा, एक बात बताओ तू। का? जब से बियाह शादी होई गए, मर्दे मुँह देखियो, तब से जीजा भूल गई हो अपने। अरे जीजा, हम ही फोन करेन है, तब आयो है। अरे। अपने मन से तो नाहीं आयो है। बात सही है भाई, देखो, अब मोबाइल है, लड़का लिहा रहा था, उसे कहा थोड़ा शर्म लागत है कि अपने मौसी के लगे लगाए, तो यह कही कि बप्पा हरदम मौसिन का मुहान रहत हैं। अब भाई, बात तो सही है। देखो, लड़का सयान होत है तो ओकरे सामने नाहीं अच्छा लागत ना, वो यस बातचीत करत। तो और बताओ, कैसे कटत है? कैसे कटत है जिंदगी? अरे, ऐसे कैसे कटत है? मतलब, खुश राखत है तुम्हें कि नहीं? हाँ, हाँ, खुश राखत है। चलो, ठीक है, खुश राखे के चाही भाई। अब हम तो वह लायक है नन कि तोहार 2-4-10 हजार के मदद कई दिन करी कि अपन शौक सिंगार ले आवा करो भाई। भले नाहीं रुपया पैसा है, लेकिन तोहरे खातिर जान अबहियो हाजिर है। हाँ जीजा, पहले मोहात रहो तू। खत्म। कुल नैहरे के बात बतुआए भई जीजा से? हाँ, बतुआए भई। अच्छा। नाय बाबू, ऐसन बात नाय है, तू गलत ना समझो भाई, दीदी के बारे में अपने बतुआत रही। अच्छा, दीदी के बारे में बतुआत रही। अरे तो साढ़ू भाई, 15 से 20 मिनट होइगा, पानी धानी पियो। अरे नाय बाबू, बतुआए लगा के तो टाइम पता नहीं चला, अब्बे पिए ली थे। अब पानी के टाइम कहाँ रह गया भला? खाना ना बनाए हो? हाँ, बनाए है जीजा। कवन बात बतुआत रही कि 15 से 20 मिनट हो गया भाई, जीजा पानी नहीं पूछियो? अरे कहन पी लियो तो कहन अब पी लीत है। अच्छा, अच्छा, अब पिए लीत है। साढ़ू भाई, बताओ। तनी भर पहिरवा बैठ तो पनिया पे हम खुदा लेके आए थे, नहीं ना हुए सढ़ुआइन के यहाँ तोरे भेजे दी थे। नाहीं बाबू, वो परेशानी की बात ना है, पानी उनी रहे दो, डायरेक्ट खाना खावा जाई। अच्छा, रात में खाना खाबो। अब पनीरिया बनाए हो? हाँ, बनाए। ठीक है, ठीक। पनीर बनाए हो? हाँ जीजा, तू आवत रहो तब तो मंगवायन है। हम जानत रहन कि तू आज भी हमें मोहात। साढ़ू भाई। हाँ भैया, बताओ। तहार तो इतना पसंद जानत ही कि कपड़ा कलरियो जानत ही कि हमार जीजा कौन रंग के कपड़ा पहिरा। अरे भाई, तो घर के बड़ा छड़ा इनके हम जीजा होई, तो भाई अब इतना दिन के बाद हमार पसंदो न जनी है। नहीं, बतावत रही कि थोड़े अंगौछा अंगौछा रखत है तो बहुत नीक लागत है। अच्छा पुदीना, सुनो, एक बात बताई था, लागत है भूख। अब भाई खाना ना बनाए हो तो ओकर व्यवस्था करो, बाकी पानी नहीं छोड़ो। ठीक है जीजा, ठीक। चलिए, हम हाँ। बैठी थे, नहीं तो ये भाई कुछ हमें दूसर मेर देखाते हैं, सक्कात हैं ये। हाँ, हाँ। सक्काई थे? चलो ना, तू समझ लो साढ़ू भाई, पहिरवा बैठो, पैर ले जाती, खाना ना हुए खवाई दे। ठीक भैया, ठीक, आओ तो बैठा जाए। हाँ, ठीक है साढ़ू भाई, चलो दुआरे, वही खाना पहुँच जाई। अब बरंडा में बिस्तर लागे, अंदर तहार एंट्री ना होई। ये फंस गया सीएम। का चिल्लात हो? ना चिल्लाई? मने ऐसे जीजा केउ कहा था का? तहार जीजा हुए, हमार जीजा ना हुए। समझ में आवा? अच्छा, आपन नात बात हुए, हमार नाई हुए, हैं? हुए, अभी बताओ, इतना प्यार मोहब्बत से उन्हें पानी दाना पूछत हो, हमहू कहिया कब्बो इतना प्यार से खवाई पियाई हो? नहीं पूछब, जाओ, जाइत है। कहाँ हो? यहाँ बताई, काम बाटे। का हुआ? जीजा उजा अभी सोवत हईन। और हम जाइत है गोबर लेके, ठीक है? उठिए तो चाय वाय दे दिहो। ठीक है, ठीक, जाओ। हाँ। इतना टाइम होइ गवा, सारे कहाँ मरत खदेरुआ रे? का हो पप्पा? का करत रहे? का करत रहेन? हाँ। तो हमरे ऊपर का हमेशा भभरा रहत हो यार? वो सढ़ुआ तोहार कहाँ? सोवत है भाई। मने इतना टाइम होइ गवा, मैं सार मलिच्छिपन घेरवा आए हैं घर भरे में यहाँ। जाई एक लात मार उठाओ सारे के यहाँ। नात बात हो कैसे मारी यार? अब हम तोका तमचिया डारब, नात बात हो। जगह गला पहले उनसे पैसा लेके। हाँ, जल्दी से जाओ, फट दे जाओ। याद आवा, पैसवा वाला कहो तब याद आवा, अब रुक जाओ। कहूँ हम खसक गए, बस याद ना रह जाए, बस निकल जाए वैसे। स्टार्ट। बाप रे बाप, बहुत देर होइगा हो। हाँ, कितना दिन निकल गया हुआ। हे साढ़ू भाई, बप्पा हमरे याद किहा आए हो तूका। काव कहत रहे बाबू? अरे चलो मिल लियो, काव कहिहैं काव जब घर ही हो। चलो मिल लियो, देर होत है। बैठो साढ़ू भाई, बैठो। अब बैठाओ ना, बहुत देर होत है। बैठो। अच्छा, अच्छा, चलित है। चलो ना बैठो बाबू, बड़ा देर तक सोए हो। अरे आँख लाग रहा, निश्चिंत रहन ना। अच्छा, तो पैसा वाला आयो हमार? हे चाचा, बेइज्जत ना करो, पैसा के व्यवस्था अबहीं नाई भवा, जैसे हुई तुरंते दे जाब लाई के। गाड़ी खड़ी कैले हो। अरे चाचा, ना बेइज्जत करो, दूसरे गाड़ी हो, गाँव के हम मंगनी। हमें वैसे मतलब ही ना है बाबू, 2 साल से यह देखी थे तोहार। खड़ी होई गए बप्पा, गाड़ी खड़ी होई गए। हाँ, तो चाबी निकाल लो, ओकरे बाद में इन दोनों जन का बहरे वाला रास्ता दिखाओ। खत्म। ये गलती लगा भैया। अरे बाबू, यस ना जानत रहन कि मोहरे बुला के बेइज्जत करिहैं। हे बाबू, चलो, चलो। निकालो चलो भाई, चलो। आराम से। जा भैया, पैसा हो जाए तो गाड़ी आओ ले जाए। हाँ, पैसा सूद ब्याज के साथ लाए तब गाड़ी ले जाओ, चलो। अरे कहो, हमार सरीवा जान पाए ना तो तोरे सबके खून पिया। चला जा ना, लठिया हम पेल देव अब, हरामी साले, हमरे घरे बैठ के हमसे दादागिरी दिखावत। गुर्रात है, गुर्रात है। शुक्र है बान्हन ना, ना उल्टा लटका के मारी तब बे। बतायो ना उसे। हमें कौन जरूरी बताओ को? आज के बाद हम सढ़ुआने फोन ना लगाई हो। कुछ ना, बिल्कुल वैसे कोनो रिश्ते ना रखे को। नंबर ब्लॉक कर दे, सीधा है। हाँ, ठीक है। चलो खेते हम जाई थे, चाहूँ, तू कहाँ का मेहरुआ तोहार?